ए बिकनुआ, अपने बाबू बोला, 100 नंबर फोन कराई। सुन। सबसे बड़ी बात, पहले धनखरिया खेत जोताई दे, और खेत जोताई दे, और जौने अभी चाँप के धान होई, भगवान सब मनसान है, लागत चाँप के बरसिहैं। ए तो चाँप के बरस बा ना, देखा हो दुआरे पानी बुड़ा बा, जाए के ना फसल को काट दे जाए खेते में। ए, देख, ये गरमान चली आवत बाटिन, और तब की गाँव हुई भी जब मार होइ गई रही। मार होइ गई, इतना हम गिरी होई कि नहीं? अब तब की गाँव उनके खेते में पानी खोल दिए रहे तो मार होइ गई रही। काम करे बाबू का है क्या पानी में, बतावा? बाबू का है, वहाँ लफड़ाई तो होए, अपने तो जा काट के आवा, तू देखत ना है, जा काट के आवा। उन्हन दुई भाई हैं ना, चाँप हमका तब की ओलार दे रहे हैं, तो अपने तो बोलावत रह गए, पहुँचू ना आई। पानी ओनी न कटे जाने, उसे बचाए का हो गया, न झूठे तब की जहाँ ससुर लफड़ा हो गया रहा, लफड़ा फड़ा हो गया फिर बाद में। ऐसे है, यही तो इस पकड़ा है इसे। अब चला उठा। उठा जरा। अरे, अरे। अरे, ये का इसे पकड़ा है इसे, चला। हाँ, या। क्या भी देत है, हाँ, ऊपर चला। पकड़वाई, हाँ, या। ऊपर या। तो हाँ, बुरन डरपोकना यहाँ का? अरे, तरा धीरे धीरे चल, तू रुक जा। अरे। बेटउआ के बोला ले, बिटनुआ के का, ए, अब हाँ। बिटनुआ, मुटनुआ। ए, बिटनुआ। भगवान हो। अरे, बच्चा, अब बच्चा सुख ना रहे, चला तू अपना के लेके आ। अब हाँ, झगड़ा झंझट हाँ, होता। झगड़ा हो, चला। हाँ, इहन काटे क्या तै? नहीं तो जगह रही ना, बचा के आ सकत रहो। तो देखत ना है, छटकी है, वही हम सोचे हाथ को टूट गया, पाई के जाई हम। चला, हमरो करिया पिरियात बाटे, उ बोआ आइला, वही के हाँ, बल्कि मेरा रुपया तो करिया यहाँ तक पिरियात रहत है। एक काम करे के धंधा करिया पिरियात रहा, गोड़ पिरियात रहा, गुरु तो पिरियात रहत हरदम। अपना भैया महारानी केहचा लग जाए तो। केहचा ना लग जाए, महारानी ना बनी रही। अरे जो करियो बर्तन में जा तू महारानी वाला काम है। यहीं खड़ी रहो। काहे के? अब आओ ना, दोनों भाई है, यहीं मारी ओरी हो जाए, मारी हो लफिया जाए, जाओ। नहीं तो हाथ तो सही हो जाए, चला पहले काटा चल, ले बिटनुआ, बाल्टी ले ले, बाल्टी ले ले। हाँ, इहन। यहीं खड़ी रहो, जाओ जिन। हाँ, ना जाओ। खानदान में तो आज पूरा डेरा है, तू ना ए डेरा बा। बिटनुआ, हमें लिया, हमें लिया। करे, मछरी उछरी होई है इनमें? हाँ, देखा, बाय एक एक वो गोल देख, एक लाठी दूध से भरे होई जाए। पकड़ ले। एकदम भाई जोतवा दे रहे, जना पानी बरसा चाप गेहूं, अब धान होए। चाप जोतवा दे, हाथ गए, पानी बरसा धान लगा देवा जाए। अब एकदम चाप खोए सारे के। और का? बोल जाए। कहो, हाउ जवान पड़ोसी जी कब बाप मारे हाथ में फिर सरवा खेतवा में बहुत का है? खेतवा में बहुत है। हाँ, और दे। का यार, भाई ये जल्दी चल, तै, चलता। आवा। चापा ता नावर मशीनिया ले गड़हवा में। पानी कुल आवे दे। ए! ए! का करत हई हो? ई बतावा, तोहें और कतौ जगह ना मिली रहे, गाड़िये में खोदत बाटा? अरे, हम तो ध्यान दे, बरस ना तो ना देता। पहले तो सोच के क्या खेतवा में पानी हुआ है कि पहले ही बताओ तू हमें। अरे राजू, का करी, चाक दुआर बुढ़ो बाटा, तोरे खेतवा में ना करी, त कहाँ करी आखिर, और कहाँ से ले जाए पानी है? दुआर अपन तोहार बुढ़ो बाटा का व्यवस्था करके हमरे खेतवा में हुआ था। नाहीं बताओ, बरसात पानी के रोकत बा, के पानी रोकत बरसात के? हाँ, तो हमरे खेतवा में जिन मारना, अपन गढ़ा खोद ले। गढ़ा खोद ले दुआर मा, एक बीते दुआर बाटे और गढ़ा खोद ले। आज काम रे खेतों में कर बकुल। हे राजू, जबरदस्ती का, आखिर कहाँ ले जाई? कहाँ ले, अपने गाड़िया में डाल ये तो पानी। पहले सवाल दिन देखा, ओकर मार देत बा। हाँ, तो वहाँ से नहीं, काम से खड़ा है। उ बात तो का कह लेबा? उ बात बताई का कोई, अगली गाय वाला भुला गया का? अगली जाए, आज दू जने, दुनू भाई, हम और दू जने बाटी, बाप बेटा लवंडवा। गाड़ियों को जीता और खड़ा कर मेहररुओ हमार बात है। अब की जाए, अगर कुछ बोलबे ना, चाप नहीं तो कसक उड़ार दे। बस। नाक मना के लिए हाथ की पानी सुनो, पीवा सुनो। मेहररुओ का खड़े दिखात ना है ने। गैब लाठी आने, जानत रहे कि सब अब करेंगे ही करेंगे। हाँ, हाँ, चल, सुबह देखी थी। भाई। अरे भाई, आखिर कहाँ ले जाए पानी राजू? तोहरे गाड़ी में डाल दे कि अपने गाड़ी में डाल ले? ना, अपने में डाल दे। ना, दुनू भाग गाड़ी में काका डाल दे पानी। पानी ना बुझो, डाल ले। पानी ना भोज बा खेते में। काहे ना उबा? बाल्टी भरा निको बाल्टिया काहे छोड़त बाटा है? इनका हरक ले अब। हरकब ना ओकर। काजू बादाम में तो खिया। हाँ, बाल्टी छोड़। चला, इनका इतना बड़ा गांठ हो के बाल्टी छोड़ ले है ना? आओ हाँ। उबहा का करबा, हथवे के उबहा देखी था। कहा, हाँ, हाँ। कहा था देख ले। तू पेल्ला या कराऊ। ए! का है? कहा था खरपत्तू बहुत बिदा हो गया, जान लिहा आज। हो गया तो ए! और तू अपने भाई के मना ना कइ सकत बाटा? का कइले? ओका ना मना करब हम। इनके गाड़ी में जितने जीवना, उतने ज्यादा छपे, अब चापत नहीं हट गई है, जान ली। अच्छा, दिखावा। पानी न जाए, पानी कहाँ जाए, बतावा? पानी हमरे खेत में जाए, चाहे जहाँ करा। ना, तोरे बाबू गड़िया ले जाए, डार दे पानी। अपने बाप गड़िया। हाँ, अपने बाप गड़िया डालिए। वहाँ मार दे भाई, खेत तबाह ना दिमाग से। एक बात सुन ल खरपत्तू, बात बहुत खराब होइ गया हमरे तोहरे, जान ली है। खराब ना, निपोर होइ गया है। निपोर होइ गया है। ये दोनों भाई गुंडी भा हैं बड़का हमरे दुआर। तू बाप बेटवा गुंडी भा है। पानी न, सामने तोहार खेत बाटे ते हटाई ले अपन खेत। ना, तू ही अपन दुआर हटाई ले से। ले जा के अपन खेत में बनाई ले, रह दे। रच पानी, बरसात पानी का जानी कहाँ जाए है। पानी हट जाओ, हाँ, हमार पानी ना बोल। बात है, बहुत खराब हो जाए। खराब हो जाए। ए डंगरा, अब हम मार दे पात है। डंगरा का मरबा? ना, इतनी बड़ी गुंडाई तो आज से बहुत गुंडाई चबक गई बा। चबक गई, का करबा? जितना ही हम करते जाए के, उतना ही एक और पानी करे बिटन। कहाँ? आई रास्ता रह गया। ए, ए। कहाँ भाई टंगरा दे। भले, भले। का हो, का मारता, हाँ? छोटा थोड़ा बहुत। अरे सारे डंगरा, डंगरा सारे क्या? चापे से पकड़, चल सारे। अरे, पकड़, डंगरा सारे। हम क्या कहा भाई? राय दिया हम। वहाँ क्या? है हम। हर पत्तू बात है, ये निकोर, निकोर। बा, बा, चापा। कहा था आके बहुत खराब हो जाए। अब 100 नंबर है, बुलाओ। इज्जत, पानी भेजे। कहा था, अरे, हर पत्तू बात है, ये है। क्या आदमी बात? ये टूट गया है, जान ली। चपान, चपान, बताइए, सारे। ए, ए, चाप, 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 चाप। अरे भाई रे। अरे, अरे, ये बहुत पिरात है, तो पे उतर दो, तो ये बोले, राम रे। का कर ये, ये का? रे, रे, ये। चाप, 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 चाप। अरे, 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 तो जान ली है, आप दोनों भाई को चपान चापब ना। केहू महीना हर दिन नून तेल पी के। ए, ए बिदनुआ, ए बिदनुआ, अरे दिरानी बुला, अपने मम्मी बुला जल्दी से। आ तना दोनों मिले चाँद हरकत रहे, हरकत रहे जिन पानी ऊपर। अरे, सारे। ए, ए बिदनुआ, अपने मम्मी बुला, 100 नंबर फोन कराई। सुन। नहीं। हे, रह गया। बुला, बुला अपने मम्मी के। 100 नंबर फोन कराई। गड़िया रोई जाए, गड़िया। अरे, आई। बुला, बुला। 100 नंबर फोन कराई जल्दी से। अरे, सरवा। अरे, 100 नंबर फोन कर जल्दी से। बुला के साहब हमरे मन से दुख मान डार थे। हाँ, देखे थे। बुला 100 नंबर। अरे सारे, बिचली बच्ची। हाँ, हाँ, ये, ये सारे। ए, पकड़, ए। मार, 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 मार। कुल पानी दे। कुल पानी सारे खेतन कर दे। पूरा, पूरा, कितना पानी कुल दे, कुल, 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 कुल डाल दे। केतना गदगदात बाटू, कहे रही खड़ी रहे। अरे तो का करी, हमें हुआ तो मेहनत करके खाना वाला, मैं कुछ बना नहीं रहा। अपना चली गई लाल लिपस्टिक लगाओ, चाप दिया ना मैं बाप बेटवा के। हमें का जान रहेगा, मर गई यही, बुलाए होता ही रहता। मेहरारू डेरात है। तोरे बुलाए हो तो पहले ही मैंने। खड़ी रहो, अब जाओ दिन उन्हें फिर भाई लाठी साठी लेके आई है। हाँ, ठीक है, खड़ी चलो वहाँ। मेहरारू आए रहे दोनों भाई। अब नहीं। का कहे साहब आवत है 100 नंबर? हाँ, हाँ, आवत है, अबे आवत है।